छोड़ि दे तनी रहू पढ़ाई ए बचवा, छोड़ि दे तनी रहू पढ़ाई ए बचवा, लेत दू ठे बकरी जियाई ए बचवा। दूर रे, हट, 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 हट। ए, गुजरा का यहाँ लोकमा चाटे आई है। फिर मारब जौन गोजी में ढंगलियाई जाबू। बतावा, काल्हि से रखावत है, अबहीं तक कौनो लौकी नाय। पतोहिया, ए, अब का सोहरावे के नाय आव, आवा अब पिए के आव, डाल के चूसा आवा। 9 महीना सेवत, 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 अबौ नाय देखात हइन, अब तक भर भर कटोरा चाही खाली, अबौ नाय लौकत हइन। कैसो कैसो बच्चा थामे अकेले, के से पखारे अछवानी चुरे चुरे देत हई, अबहीं तक कौनो लौकी नाय। है उहे निहा धोइयल, घरही में खाला और घरही में नहाला, एक्कौ बार बाहरे नाय देखाला। का हो ए पतोहू, मुँह पिराए लगी हमार, का चिल्लाई बार बार, अब चिल्लाब न हम। चली देखी भैंसिया खाएस कुछ। खा, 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 अछवानी चुरता। खा, खा, लेके आवत है। एके का पियाई, कौनो मेहररुआ रहतिन त पियाई देती, भरकी फरकी। एके का पियाई, समझे? आय रोवा जिन हो, रोवा जिन। का चाही तोह दूध? चार ठे दूध तोरे पास खुदे हो का? मेहरारून का गोरत हो ढरकी। चली देखी का करत है इन्हान। जब देखा तब बुढ़वा हमही के पोकरत रहे, पतोहिया, पतोहिया। ओके ना कुकुरिया के बोलाए। कमाई के यही पेंशन पाइहे हर महीना, ओके ले जइहीं दे देइहे। और चिल्लाए बदे हम्मे चिल्लइहे। पता ना कितना हम्मे तौले हैं। जब देखा तब चिल्लाते रहिहे। ए पतोहू। का हो? अरे अब कवन कचड़ा हाथे में लगी है? अब तो खाली दुहई के हो, अबो ना सुन पावत हो, हैं? हमही दूही? हाँ? अरे बाप रे, करे दूधो दुहे में हमही दूही? और का, हम दूह के लिए एक धै देब तो खाली लोटा भर भर पीहे। अरे जब थामे के रहा तब हम कहे थाम ले, तब तो बात अलग रहल, कचड़ा लग जाई हाथे में। थामे ओके से 9 महीना तक तोह सब कुछ नाई बोले कि घास कोवर डाल दे, लेके पोलावत पोलावत पैदा कर दे। अब पैदा होइ गयल, जब अब दूधो बदे तोह सब कहे के पड़ी कि चला हो पतोहू दूह ले गल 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 गल। अरे अब त जाए के दूह ले दूधवा खाए, लड़किया पुइया खइहे कि ना खइहे? खइहे तो नहु के लड़कवा खइहे, हमरे लड़कवा खइहे। हम जाई बाल्टी के बाल्टी दूह लिया धई दे, दूहे में ताकत लागत है, जाना? वैसे ना दुहात है, गट्टा वाले दूहे खोत है। अरे बाप रे, मतलब दूध फ्री में चाहे का? और का, ओन्हे फ्री में चाहे, ओतना जातिन दूहे। एक ऐसन करा, एक बेला के लगा दोन दूहे, एक बेला हम दूहिब। ऐसे ना होए। अरे अम्मा, कौन दाजा रेसी हो रे? काहे के ना दाजा रेसी हो? हाँ, कैसन दाजा रेसी? अरे तय कर चाहे ऊ करे, तोके नजदीके है, बुलाए है, तोके आवे के चाहिए फट से। हाँ बाबू, का कहा था का? दौड़ के लोग लेवे के चाही। दौड़ के लोग, केथक मारी लोग लेइहें, हाँ? तब तक पेंशनिया लियाए के, हला, हला पतोहू धई दे, बक्से में धई दू ताला मार के। पेंशनिया के महीनवा तनखइया ओन्हे दे देत हा। अरे त ऊ और कारबार देखे ले ना। अच्छा, ऊ मलकिन बाटे, हम नौकरानी बाटी। नाही, तू नौकरानी नाय हऊ पतोहू। हाँ। अब ऊ बाजार हाट जाला, सामान लियावेले कुल, जवन घटल बढ़ाला ऊ लियावला। तोहे ना जाए के परत ना। हाँ, तो वो बाजारे जाथिन तो अपने मन खरीदबो खाबो करथिन ना। हम घर में का पाई थे? हम तो घर में उहे जवन नीमक रोटी रहे, उहे खा के रुखा सुखा रह जाई थे। आ वो बाजारे जाथिन, आइटम चाँप के आवथिन, तब ना कहता। अरे ना, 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 गलत कहत हो पतोहू। हम ओकर सुने ही कुछ नाहीं खात, बाजारे में कहत है, ऐसे मुँह नाहीं खोलत। तू देखे जात है? हाँ? नहीं, लोग कहालन हो ओकर। लोग कहत हैं, लोग कहा बहुत कुछ कहत हैं। ए पतोहू, चला ते बच्चवा छोड़ दे, पकड़ ला, हम कैसे कैसे दूह लेब। हम देखा बच्चा अच्छा पकड़े जाब ने, बता देते बात साफ। अरे पतोहू, चला, हम बच्चवा हम संभरी न ना। अरे तोरा जिन करा, जाओ, नहीं बोलाए लाओ, लेके जा, समझा? तब तो हम गए पैसा मांगे तोरे लगे, हमके बाबू हमें 500 रुपये दे दे। का करबू पैसा? कौन तुम्हें जरूरत हो? हमें पैसा की जरूरत ना है, तोहे हम एक एक रुपये के हिसाब बताई तब तू हमें पैसा दे। और ओके, हाला पतोहू, जात हऊ बाजारे ले, जौन ले खोई ले लू, हैं? का मतलब से? ओन्हे तू ज्यादा मानत है, हमें कम मानत है, अब तो करवाइबा हमसे? नाही पतोहू, अगर देखा एक्के हाथ में कुल अंगुरी है, जवन दबाई तौने पिराई। दर्दवा कुल के एक्के होला पतोहू, ई जिन सोचा कि हम मानत है ओके ज्यादा। भाई, नाही, हम मनबे न करब। ओकरे ऊपर काम ज्यादा हौ, ओकरे ऊपर लोड ज्यादा हौ, कैसे ओके कही? एक एक बड़ी बहबाई करत हा, एक एक बड़ी बहबाई करत हा, हम बेकार बाटी, जौन निक्की बाटे ना, उ जले करा करावा, समझा? अरे पतोहू, ऐसन कौनो बात नाय हौ। तब कैसन बात है? बहुत मोहात है तब बड़की पतोहिया के। नाही पतोहू, अरे ऐसे जिन कहा, तहू को तो नहीं मानीला हम। माने बाटा, जितना मानत हा हमें देखत ना है का? हैं? हाँ। ओके तौल दे तुआ, आ तोहा नाई तौले। हाँ, और का? पैसा तो नहीं देता, पैसे कुल है। जब पैसा हमें नहीं देवा तो हम तो कहबे करब मानत है, जेके पैसा देता वही के मानत है, जाना? मतलब तू वैसे हऊ? वैसे बिना बटबे के। पहिनले ओढ़ले, बिना खइले, हाँ? उनकी की नहीं रोज थोड़ा पहिरे ओढ़त है, रोज ना खरीद के लियावत है। जैसे वो चमकावत है मार टिप टाप कई के। अरे पतोहू का एके भैंस बियाई गिल त कपारे पे एकदम जख बांध देलू। देखा बुढ़ऊ, ज्यादा जिन बोला, बताई देत हई बात साफ। तू ना हमरे लड़के ना बच्चा के माना, ना हमें सबके माना, खाली कमाई लेबा। अरे कान्हे पे ले ले डोलत है, अबहीं कहत है बच्चन ना माना, हग देतन सारे गंजी खराब होइ जाता, बोलते ना है कुछ, हम कहा तू मानत ना है लड़कन के, हाँ? अच्छा तो हम ना करबे, जाओ ना कह दे, बताई दे। उन्हें का कह दी रे? काहे ना कह देबे, हम ना जाब, ना हम ना जाब। करी कुछ, उ ना करी कुछ। उ ना कुछ करे, हम ना कुछ करब, हम ना करब। ना करबे, जो, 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 निकल, निकल। कहाँ जाए, कतौ न जाब, यहीं रहब। कहाँ जाब का? यहीं रहबे त करे के पड़ी। करे का, उ तोहर मेहरन का ना करिहे जवन। तोहर मेहर है? वही करे से बतियावत है तरफदारी। का बतियावत है रे? हाँ? हे। का रे? कैसे त कहलिए मेहर है रे? और का करी? हैं? बुढ़वा तोरी ओर तरफदारी बतियावत है, और का करी? हैं? बुढ़वा हमारे ओर से तरह उ का पैसा कौड़ी देत है तो पूरा घर गृहस्थी देखत है, पूरा घर के खर्चा संभालत है। अरे तू बड़का घर गृहस्थी देखत हऊ कि जब जात हऊ बाजारे कतौ छोला हो, कतौ चाट हो, कतौ चाउमीन हो, कतौ गोलगप्पा हो, चाप चाप पुआवत हऊ, तू मलकिन भई बाटू। हे देख, आज कहेली, दोबारा कहे मत। तोहरे मतिन हम जिबली ना आई कि जब हम छोला गुलप्पा चाट। तब का तीसरे दिन बाजारे पहुंची रहत हू? अरे दाल नून तेल घटल ह। दाल नून तेल कई किलो लियावत हू, रोज खतम रहत है। रोज तक थरिया खात हू, झूरा झूरा तो दाल पसा पसा खा लू। अच्छा। पानी दे लू। तो तू कहाँ रहत हू बुढ़ऊ के दे बदे? पानी देत है। ई ना कहत हू हम जाइत रोज बाजारे के चापे चाट चाउमीन। भतारा गोरा जाइला, का करे जाब बाजारे रोज रे? हाँ, जा तो मैं कौनो और भतारी, बुढ़वा के रखे हो कौनो और भतार। अरे हे, कैसे तो कहली रे? ये गोजिया हूर तक तोरे मुंह में। ए, गोजिया हूर देबू का, तो से कमजोर है का रे? कमजोर का रे? हाँ? काली गया के रहले नागिन मते टुप टुप बोलत है। ना तो बुढ़ऊ के मेहर भाई बाटू। तू बुढ़ऊ के मेहर माई नानी बन, हम के अभी तो तुके फाड़ दे धई के, इतना सोच ले। खराब लागत काहे के रे? हैं? मालकिन तो भाई है बुढ़वा का, बुढ़वा मालकिन तोके बनाए ना आइबे। हैं? अरे बुढ़वा हमके उतना जिम्मेदार समझत ह, तब मालकिन बना। अरे तू जितनी जिम्मेदार, जितनी छाकी बाटू हम जानत नाई बाटी। हम है कि तू है, तू तो खुद ही एकदम छहरबाज है। हाँ? हमके का कहती, तू तो खुद उतरता मत छहरबाजी देखावे लगली। लाज शरम धोई पी गए का? बुढ़वा तै के मालकिन बना, केथक मारी बनाए है। तो एकर मतलब हमर रखले रही है, तब वो मालकिन बनाई है। हाँ, और का साफे देखात ना, जितना तू कहत है उतना बुढ़वा करत, जितना बुढ़वा कहत उतना तू करत है। हम तो जैसे लागत नौकरानी आई गई है, तो यही मतलब हौ ना? काहे ना करब? ससुर भसुर हन, उनके कहल ना करब, काहे ना करब? अरे करे के हम जानत है, लेकिन थपकिया जवन मालकिन इखना तो उठा के दे, रोज तू बाजार करे जात हौ, काहे के हमें ना देते, हम रोज बाजारे जाई। जो बाजार कर लिया ना, जल्दी हाँ, कर जब बुढ़वा देख तब ना, दे हमें लिया के जाई बाजार का यही है। बुढ़वा देई ना तो तू गठिया गठिया कुल रख लेबी। बुढ़वा के करबी का? बुढ़वा के लिया के दवाई दे। अच्छा, ताही गठिया के रख, और कुछ ले ले बुढ़वा गठिया के रख। हाँ? का ले ले रे? का ले ले बोल? ए, ज्यादा चढ़ के जिन बतिया हमसे, होश में बात कर। कैसे बोलत है? कैसे ना बोली? ज्यादा बोलबू ना, कुछ दे भाई के। ज्यादा बोल तो हम हूर दे। आ हूर? टंगरिया था तोड़ दे। आ तोड़ में। हट! अरे, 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 बिचवा में आवत हन। हट जा, हटा, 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 जल्दी हटा। मार जिनके। अरे भाई। आ, मुर्गी तोके मरवाई था। आ, आ, कुकुरिया। आ, आ, कुकुरिया। आ, आ, अरे। आ, कुकुरिया। अरे, अरे, मार के एकदम। अरे बाप रे बाप, गई, गई, गई। अरे बाप रे। आ, तू बीच में का करे आवत था? हाँ? बीच में खड़ा हो जात है ना के। बाप रे। अरे बुढ़वा के मार दे रे कुकुरिया। अरे कुकुरिया हम मारत है का? अब बस, बस रे, बस रे, बस। अरे, बस रे, ए, ए, आ, तो मालकिन बनवा दे, आ, तो मालकिन। अरे, ए बुढ़ऊ, हट के तू, हटा जल्दी। हाँ? हटा ना तो, हाँ, हाँ, आ कुकुरिया, हाँ, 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 मर गई। बजिंदा बोले का रे तूने? हाँ, बजिंदा बोले। मलकिन बनाए, हाँ? ए, लड़किया कहाँ गए रे? मलकिन बनाए हैं। बेटा, नान संभाल कहीं तो। मलकिन बन गई, अरे, मलकिन, हाँ, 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 हाँ। आज तो मलकाना करवा दिया, आज तो मलकाना करवा दिया। अरे, आओ, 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 आओ। शांत। मलकाना, आओ। मलकाना, मलकिन बना, मलकिन बना। का तनी बतिया का बतैबू, लड़त हऊ? वैसे पूछा। का बात है, तू बतावा। का बोलो? बुढ़वा के रखले है। हाँ? ए बच्ची, बाबू के रखले है। कुछ ना भाई, वो भैंस बियाइल है। हाँ। भैंस काल्हि क बियाइल है। कहे है कि चला दूह ले तुन्हन। हाँ। इन्हन दूध दूहे में मार के। दूध दूहे मार के हमें बताओ तो बाल्टी लेके आई, दूध ले चल गेलो। नहीं, बुढ़ऊ नहीं लेना कहा बदे। हम आवत ही लावत खेते। बताए होता तो हम ही ले चली लो इतना दूधवा। अरे भैया, ये बुढ़वा झगड़ा करावत खाली के। बुढ़वा वही मानत जानत था, हमसे खाली खटवावा था। हाँ? पैसा कौड़ी हर एक चीज लिए को हिक दे दी। और करबे मलकाना? आय, तो करबे? आय? हाँ, करब। चल, चल, मलकाना करे, चल। अरे, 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 अरे। अरे भैया, ऊ मलकाना चलावे लायक है, बुढ़ऊ पहले ओके पैसा देत रहलन। अच्छा। ऊ जाए बाजारे, जब लियावा कौन दाल लियावा तो नून न लियावा, नून लियावा तो तेल न लियावा, इहे करे। तो बतावा, तो हम बुढ़ऊ पैसा दे लोग ना, जब हम लियावे लगे तो कोई जलन होए लगल। अच्छा, ई बात है। हाँ। मतलब मलिकाना वाली। मलिकाना वाला। अब बताओ, उ बूढ़ पुरनिया है, चार बचैला लोग किनारे, उ हमके रखिए, हमार आदमी ना है। हाँ भाई, तो वो मन हम का करी, मलिकाना वाली बात है। चल। तू का करबा, हम हो ना खुद सुधार लेब।